का करत हो यहाँ बप्पा? बैठा रहन। ये बताओ, सबके नात रिश्तेदार आए गए, रक्षाबंधन रहे, अपना कब है? अरे तो वही चार रोज रक्षाबंधन बाके, काहे धाधा, बुआ तोहर अइहैं। 10 दिन पहिले न बुआ आए गए रहे, अब की काहे ना आई? तो फोन कइके पता कइ लेव काहे ना आई। हर चक्कर हमें बुलाव रहे हैं कि तू बुलाव रहे? चलो हम बात करे ली थे, जाओ काम करो अपन। काम। बुआ, बुआ, कितना मोहा था बुआ का तू। अरे लावत हिन, चार पैसा दे दिए थे, कुछ खाए पिए वाला लियावत हिन, तब तू हुआ समझन ना एको बात। बुला लो जल्दी ही लागे कहीं कर। ठीक है, जाओ। हाँ अम्मा, नमस्ते। हाँ, बढ़िया बा, आपन बताओ। कहाँ आई पाइब अम्मा, एक हाथे ना आई जाए के बाटे अब की कहूँ। कई चक्कर कह चुके हैं कि लेहे चलो, मिलवाए लाओ, रक्षाबंधन बांध ले, हईन भतीजवे हमार, तो एक हाथे ना आई जाए के बा, तब का करी? हाँ। कहाँ हर घड़ी फोन में तू व्यस्त रहत हो? अम्मा हमार करे रहिन फोन, कहत रहिन, "काहे नहीं आवत ही बच्ची इतना दिन?" कितना दिन? तब और कब, ये 2-3 दिन बचा बाटे। हाँ, तो 2-3 दिन बचा है, तो 8 रोज पहले हम ना जाए देबै। जान पायो? हर घड़ी फोन में ना व्यस्त रहा करो। जब घरे आओ, जब तू गइबे रहत हो। घर ही तो बाटी अब। घर ही बाटी, घर ही बाटी। एक तो जाए नहीं दियो तो ऊपर से आए। जाए ना देबे, जहिया रक्षाबंधन रही, वही दिन ले चलब साथे, बन्हुआई के तुरंत रिटर्न आवे के हमरे साथे। तब जाए के, नाहीं, नाहीं जाए के। कान खोल सुन लियो। ठीक है। हाँ, जाओ ऐसे घर में जाओ। बगुली घात हर घड़ी लिहा फोन व्यस्त रही है। कहित है कि 3 दिन बचा है रक्षाबंधनवा, कहिया लेके चलबो? अरे तो कौनो जरूरी है रक्षाबंधन दिन लेके चलबा कहे बा? नाही, हम लेके चलो, छोड़ के आओ। अच्छा तो ठीक है, तैयार रहो। हाँ। काल सुबेरे लेके चलबे। हाँ। जाई सर सामान ले, मर मिठाई। हाँ। रक्षाबंधनवा लेबे। हाँ। ठीक है, ले आओ। तो जाओ, तैयार हो जाओ, मतलब कुल पैक वैक कर लियो सर सामान। हाँ। ठीक है। ठीक है। फोनो नाहीं लागत है, वहाँ चक्कर में जल्दी आ जा रहे हैं, कुछ हो जा। गोबरे, आओ तोही का हेरत रहन भाई। का करें? घरा गएन तो हुन तू नाहीं देखाई पड़े यार। गए रहे, थोड़े काम रहा। अच्छा, अच्छा। हाँ, चलो तब ठीक है ना? अरे रुकबो, अच्छा ई बताओ ई। हाँ। कि जैसे अबकी तोहरे बुआ आई हैं हो रक्षाबंधन कि ना आई हैं? तेरे तुमसे भाई कौन मतलब है? अरे वैसे पूछ लेन कि जैसे सबके बुआ आई गई, तोहरे घर गए ना क्यों ना आवा है? तो हमार मना है कि जैसे अगर आवे तो बताई दियो कहिया आई हैं। ना भाई, एकर हमहू दुख है यार, लेकिन अब हमें पता ना कहिया आई हैं। अब बप्पा कही तो बुलाई दियो, बुलाई दियो, बुलाते ना यार, चक्कर आए जा रहे हैं, देखते रहो। चलो ठीक है भाई, हाँ। ठीक। ठीक। लाव हम ही फोन लगाई के तो बात करी। केकर फोन आवत है? अरे, ई तो हमरे नैहरवा के हुए। हेलो। हेलो। हाँ। अरे, तू तो भुलाई गई जैसा है। नाही, भुलाने नाय है। अरे, अब झूठ ना बोलो। नाय, झूठ नाय बोलते, सही, बहुत याद आवत रहा तोहार। अरे, वो तो कहो कि तोहार भतीजवा मिल गया, उससे हम पूछन कि रक्षाबंधन में जाने के जाने अइबे करो, लेकिन वो इतना हरामी है भाई, कुछ बतइबे नाहीं की। हाँ, तो वो हरामी तो हइये है। अब ये जान ले, आशा लगाए बैठा हाँ। हाँ, तो हम आई थन काल अइबे। अरे, तब त्योहार में मिल पाई थे ना, जानते तोहरे घरे नाई जुगाड़ लागत होई थी। हाँ, तो अब घरा कहाँ आइबो, जानत हो, इतना आदमी रहत हैं घरा। एक बात इहो बताई दी थे, झूठ हमसे ना बोले बस। ना, सही झूठ नाई बोली थन, काल आई थन हम। काल आवत हो? हाँ, काल आइब तब मिलब। ठीक है, रखी थन। अम्मा? का हुआ? का भवा, कहिया आई हैं? एक एक दिन उतर जात है। अब हम का जानी, रतिया तोहार पप्पा बतुआन रहे, वही जाने कहिया आई हैं, कहिया नहीं। बतुआने रहे रतिया के? हाँ, बतुआन रहे रतिया के। तो कुछ सुनी ना रहे कोनो बात का होत? हम का वो सुनाई दिए थे इतना खड़ा। आई, आई। का करत हो बैठी ऐसी? कहिया आई हैं पप्पा, बतुआने रहे रतिया में? आवत ही बुआ तोहार। और जाए के खाना पानी सब पूरा फिट कर लियो। हाँ। पूड़ी, सब्जी, दाल, चाउर, हाँ। पूरा एकदम कंप्लीट बनाए लियो। हाँ। गोबरे। आवत है? हाँ, और तू घरे रहो। हाँ। और हम जाई बाजार से मिठाई ले आई और धोती कपड़ा ले आई। जाई तो वहीं चौराहा पा के वहीं पीछे पीछे लाग दो, तो उन्हें मोटरसाइकिल के पीछे पीछे चलाई। अरे साले, दूसरे के पीछे ना दौड़ जाओ, उन्हें अपने बुआ घर मोड़ देखो बस। लंड बहेरी, अब घरे आती तो मैंने उनका पिछवा का करबो दौड़ के तू। अच्छा ठीक है, जाओ तू, जा अम्मा खाना बना ले बढ़िया बढ़िया। जो बनाओ, आए थे हम लेके। हाँ ठीक है, जाओ। हम वो बैठा अब। अरे बैठा लो ना। ए पप्पा, हम बैठा। चली का घरा? नहीं, हम बैठा हो। जाबो, हम पैसा दी थे घरा। हम बैठा नहीं, हम बैठा। अरे जाबो है। भैया, चोटाई जाबे। मान जाए पप्पा। चोटाई जाबे। ए पप्पा। आराम से उतरे बुआ, नहीं तो चोटाई जाबो। पहले खुश रहो भैया। पहले खुश रहो, खुश रहो भैया। और का हाल है? बहुत बढ़िया। बहुत लंबा हाँ, बता है रे। बहुत लंबा भैया, तहार लड़का है यार। का भाई? अरे यार, पूरे गउँवा मा हुआँ से हियाँ तक चिल्लाते आए हैं, "बुआ रुक जाओ, बुआ रुक जाओ।" हाँ, पीछे पीछे चिल्लाते हैं। जब तुहैं समझाए ना कि ना जाए हुआँ, तब तू काहे पिछवाड़े हो जाता? अच्छा, रहा दो, रहा दो भैया, मारो ना, मारो ना, रहा दो। आगे गाड़ी चलावे के जौन है, पीछे तुहैं ताके घूम घूम। नमस्ते बुआ। खुश रहा। रहबो तो बिल्कुल लड़क मिल लिया है। चौथ बैधा सारे आओ। चल बहनी, पानी धानी पियो, चल। चल फुफ्फा, चल। बैठो फुफ्फा। बैठो, बैठो। रुका रहो, रुका रहो। बैठो। बैठो। आओ, बैठो ऐसी। आप बुआ ऐसी बैठ। बहनी, बैठ। बुआ का अपने बगल बैठाओ भैया। अरे नाही, कौनो बात ना, बप्पा बैठ जाते। तब और सरहज, का हाल है? और बढ़िया नंदोई, आपन बताओ। ठीक है हमारा। जैसे बहुत लेट कइ दिहो, हर बजे जौन है 8 रोज 10 रोज पहले न बहनी कहे जा रहे हो। असल मा धनवा मा बहुत होइ गए है खर। हाँ। तो वही निरौनी करा जा रहा है। अच्छा, तो खतम भय खरा ना? हाँ, खतम होइ गए। अच्छा, अच्छा। अच्छा। तब हम तो कहिए से नाहीं परेशान हैं भैया, लेकिन ये लावत नाहीं रही। हाँ। हाँ। अब भैया कमौ देखब जरूरी है। नहीं, नहीं, सही है। खर खुद्दर खेते में रही तो फसल बाढ़ी नहीं। क्या खर है? अरे जाओ पानी वानी ले आओ भैया। अरे तोरे बुआ खेतवा में ज्यादा खर होइगा, वह निरावत रही। अच्छा। पानी वानी मंगाओ। ले चले आओ पनिया। पनिया वनिया चलो, वही नंदोई पी लियो। मिठाइया लाओ। मिठाइया यार, चिनिया बहुत महंग रहा। हाँ। जवन 200 रुपया किलो रहा, वो 700 रुपया किलो बतावत है। सोचेन 1 किलो चिनिया ले ली, तो चिनियो नाहीं भाव बैठा। फुफ्फा लाए हुई है। लाए फुफ्फा बा, बहुत महंगा रहा भैया, पारले जी लेके आए हैं। मिठाइया लिए पहुँच नाहीं रह गए, वही का है। बहुत महंगाई होइ गए गोबरे, तू चला जाओ दुकाने तो दिमाग खराब होइ जाई। हाँ। हाँ। तब अब पानी धानी हटाओ, डायरेक्ट खाना खाओ। डायरेक्ट खाना खाओ। हाँ। बस, बस, बस। ठीक रही। हाँ। जाओ, जाओ। ले जाओ, ले जाओ। जाओ। हाँ, चलो, अब फुफ्फा का लेके आओ मखनवा ना। हाँ, नहीं, ठीक। जा घरे में खा लिया। जाओ, जाओ। जाओ, जाओ। अरे जाओ, सरहज हो तोहार कवन खटका है, खाओ चाप के। हरामी है, जाना तो। हाँ। अंदर दे दिया था। का हो जाई? फुफ्फा का। मने फुफ्फा कुछ पंच के दे है? तुम्हें कुछ पता हुआ तब। चली तो भैया ना। तो रुको आज। रुक जा फुफ्फा। कहाँ पइबे मने, अब हमरे घर भैया बहुत काम है। ए फुफ्फा। सब रिश्तेदार आवे वाले हुई हैं, आए के हो कौन पता चली, देखी कुछ साग सब्जी। फुफ्फा। आधा लड़का कहा था, रुक जाओ फुफ्फा। भाई। का? रुक जाओ। अरे बुआ का तोरे कह के तो जाई था यार, अब जाओ नहीं, मिलो भेटाओ जौन ठीक है, तब जाओ। जाओ ना। ठीक है। और रक्षाबंधन के तीसरे दिन आयो ले जाओ। ठीक है, ठीक है। हाँ, ठीक है, जाओ। रहा दो फुफ्फा, हम ना लेब। आओ। पटकब सार छितराए जाबो, हम समझे तो का नाहीं लेबै। हे भैया। बेइज्जत करत हो महारा बनाए के। बुआ से अपने जाके 50 रुपया ले ले। तू ना दे रहे हो? हम ना देन, बुआ तोरे पूरा दे देना। धरे हन हम। हम धरे हन, ले ले भैया। ले ले। अरे बापा। ले लियो। हरामी साले। काहे लड़कवा काहे मारत है यार? जाओ, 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 तू ना जाओ। जा भैया, बुआ ले लियो, जाओ। तो दे देते वहाँ दिया ना जी। जहाँ रहा तो जहाँ चार जना रहा था। जाए तो बुआ से लियो। भाभी, खाना बहुत बढ़िया बनाए रही हो तू आज। हाँ, तोहार भैया लेके आ रहे हैं बहुत बढ़िया मसाला ना। हाँ। तब और दीदी, घर परिवार सब बढ़िया बात है? हाँ, ठीक है भाभी। और नंदोई दरुइया जौन पियत रहे, छोड़े कि अरे, नहीं? वो छोड़ी हैं, जानत ही उनका आदत जाई। मर्दन के इहे तो हाल बाटे, कौनो भी चीज का नशा कइ लिहे तो उ छूटत नाहीं जल्दी। खाए हुआ? बहुत परेशान। हाँ भैया, खाए हैं। हे अम्मा, हाँ? आज रात का हमारा लग ना बिछो, हम तोहरे लगे ना बोलब, बुआ के लगे बोलब। अरे, ये तो परेशान कइ दी सही जब से यहाँ, तब जब से। सवाई लियो अपने लगे, कौन दिक्कत है? अच्छा, बिछाए थे, लियट जाई और का? हाँ, अभी लड़का कचुआए हैं। तब वहाँ इतना दिन पर जनते हुए आई ना तब। तब और का, बहुत मोहात तू है बच्ची, बहुत ज्यादा ही। हाँ, हाँ, तो इतना परेशान आवा है। सुबह हम जाके 1 घंटा पहले खड़ा रहन वहीं हाँ, देखो, हमेशा ओकर है, मम्मी बुआ कब आई है, बुआ कब आई है। और बीरंदाज का हाल है? ठीक है, वो गोबरे आओ। बढ़िया है, आए गए बुआ हमार। हाँ, वो इतना पूछे रहे तो नाहीं बताए रहा, जा रहे तो देखेन बैठा रहे सभी। तो हमें पता ही नहीं रहा यार। हाँ। और तब लेकिन जैसे फोन नहीं कुछ करी। अरे बताएन तो रहा। चलो ठीक है। का हो? कुछो नहीं है, कही थे कि जैसे गौवा में सब आवा है तो राखी वाखी लेके आवा है बान्हे, तो जैसे राखी वाखी लाई ही। Line, line, line. लाई ना। वही तो कही अब वही बान्हे आए तो लइहे नहीं भला। वो लाइन है फुलरवा वाला, हे, यहीं तो रही बड़ा एक। हाँ, हाँ, वो तो ज्यादा नीक रहा था तब। ना। जैसे आई हुए तो कचा उचा जाओ, तो जैसे हमरे टोला घूम जाओ बुआ। हाँ, हाँ, घूमे जाबे। अरे, वो तो जाबे करी, मने, अब यहाँ बता दिन पहले आए रे। हम लइके आए भाई, हाँ, इतना घुमाए, कब तो छोड़ के तो चला जाए, हम घुमाए के पूरा गाँव। ना, हमसे थोड़ा हबे ना। बस, तै ना रहा। और कहाँ रहो, काका, का हाल? बढ़िया है, कहाँ रहे हो? खुर्चा होते करो। अरे यहीं आए रहे तोहरे घर, तनी काम रहा। ये बताओ, जैसे कोई आवत है नात बा, जैसे तोहरे लोग सपना अपना देखा था। अरे भाई, हम बैठा रहे, जा रहे, हम पाइप मांगे आए रहे। पाइप कहाँ हमरे पाइप है? लेकिन ए भाई बिलांदा, पाइप, साले। पाइप का नाम ना लियो भाई। नहीं, भागो, ऐसे जा, उठ के जा। अरे यार, हम कुछ उठाए लिया। उठ के चुप्पे महाराज चला जाओ। तुम्हें तो देखे हमार खून खौला था बिलांदा। बस, जाओ ऐसे बताई। हम तहार काव बगदाए ना। तो बगदाए काव ना बनाए हो, काव का बनाए है, मार सारे? हरामी साले आओ। जाई था तमाए, जाई। हाँ, जाओ। जाई था। हाँ, ठीक। जाओ यार। भाई, दाई, जाई थे, जाई। एक बात कान खोल सुन लियो। हाँ। हम अगर ना रही घरे, तो ये बिलान दसवा ऐसे बैठे ना पावे। एक बात सुन लियो। जैसे का? नहीं, वो झापड़ मारब ना कि दतवा बहरे हो जाए, अरे खेत में नहीं जुड़ता है। अम्मा कहाँ बुलाए रहा, कह दिया था। कैसे हुआ था? अब पता ना। नहीं आए हैं। अरे ऐसे काहे तो ना भड़कत हो करो? काहे ना भड़की? अब मने आवत है इतना बढ़िया। मने हमार लखाई पर क्या है, छिनरा बटवार है मेरे घर। छेनरा है वो। उल्टा सीधा तो ना है कुछ कही से। तब? दस सीधा ना है कैसे? इतना हरामी है सर, पक्का हरामी है पूरे गौवा में। लेकिन कुछ कहत ना रहे भैया। कुछ ना कह रहे, कुछ ना कह रहे। और एक बात सुन लो बहनी, फदिल्ला कहूँ कोई घरे आवे जाए ना है तुम्हें। बस अपने घरे खाओ पियो, लेटी बैठी रहो। इतना दिन पे आए तो घूमिए टहरिए ना आए, बहन बिटिया से ना आए मिलिए भेटइए इतना दिन पे तो आए, सखी सहेली से खाली मिली सखी सहेली से जाए मिल लिए। हाँ तो जाए तू भेटवा लाई। हम जा पप्पा, हम। चला जइहे गोबरे लइके। होका हम देखी ना बस। ना, ठीक है, ठीक, तू जाओ। भाभी, जा तू माजे? हाँ बच्ची, हम कहन लाओ जा तो तू ठीक, हम माज वाज लियो, हम जाई गौवा में सबसे भेटाए आई। अच्छा। कचाए गए अकेले बैठे बैठे। तब जाओ, जल्दी आयो लेकिन। हाँ, ठीक है, घूम के हाँ, आई ना, तोर भैया जानते ही हो। हाँ, ठीक है। बुआ? हाँ। कहाँ जात हो? तो तू कहाँ आवत हो? अब चलो, कहाँ जात हो? अरे, हम जात रहे घूमे। ना, हम चलबे। जाओ घरे तू। ना, हम तोरे साथ चलबा। ये दहिजरा पूत हरदम कचुआए रहत है, हाँ, नहीं तो पीछे पीछे अब बुआ करी और ना, हम चलब तो चलब, चाहे जो हम जात रहे कामे, हले पैसा ले ले जा, भाग जा। हाँ। हाँ, जा बिस्कुट उस्कुट खाई ले, घरे जाओ। ठीक, ठीक, ठीक। हाँ, हम आई था। हाँ। ठीक। पता नहीं कहाँ है, बुलाए लियत हैं और जल्दी मिलतो ना है। इतना कूड़ा कचरा है दादा, यहीं कुल बुलावत है। कब से अगोरित है, अबहीं ना आए। कब से अगोरत हो, कब से हम हेरित हन। बा, वही दिन गएन तोहरे घरे, दिमाग खराब कइ दिन, तोहरे भाई भतीजा बहुत हरामी है। हाँ, सही में ही भतीजा हमार तो और कचुआए है, आजू पिछुआए रहा। वो ठीक है, हाँ। वो है लड़क पिल्ली, ओका कुछ नहीं पता है, ओका का सारे का एक ठो टाफी पे मनाई थी। तब, लेकिन हमार भैया लेकिन तोहरे भैया जना है कालिया, हाँ। वो बहुत हरामी है। हाँ, तो सही में ही है। वो सक्कात है भाई। हाँ। तो और सब ठीक है? दीन ना वही दिन। हाँ, ठीक है। अब यह जान लियो कि वह जब वह ते आए रहे होलिया मा, हाँ। तब मिला गए रहा। हाँ। तब से मिल नाई पावा गए। तब ज्यादा दिन होइ गए। तब ठीक है ना, यह नाई ठिकाई। आओ चली बाहर कहूँ घूमा जाए, बहुत दिन होइ गवा है। हाँ, हाँ, आओ। चलो। बच्ची हूँ हमरे पता नहीं कहाँ गायब बहिन। आज सोचती कितना दिन पे आए तो भाभी से थमे रही। कहाँ रहिस रहता है? काहे न बुआ, खाना वाना खाइन? कहाँ हइन? अइबे नाई करिन, तब से गइन है। अइबे नाई करिन? कहाँ आइन है? तो देखे है का कहूँ? अरे हम वहीं जा रहे हैं, हाँ। इनके गाँव घूमे तो हमें मिले। हाँ। तो हम कहेन हम हो चलब। बस हमें 100 रुपया दीन, बस हम गए वो कुल खाए पिए वहीं बाज गए। तू कुल खाए लियो पैसा? हाँ। तो ना एकदम हरामिये है, इनाय के धरे रही बाद में खाई ले, यक्के लागे कुल गए हुर लियो। अच्छा, कहाँ गई ना ये घरा? गौवा में गई राम से कही का, हम का जानी कहाँ गई। अब तार बप्पा आए हैं तो बताई। हम जाए थे हियर के लाई। जाओ हियर के लाई की आओ ही लागे। चली दादा घरे, नहीं तो भैया हमरे जान पइहैं कि कहाँ गई तो आफत होइ जाई। बुआ। आई गयो फिर? तू तो पता नहीं पीछे पीछे लाग रहा था सही। कहाँ गई रहा इसी? कहाँ गए हैं तुम्हें पता है जाबे? दहिजरक पुतऊ नहीं के कचुआए रहा था। अब हरदम हरदम पीछे पीछे लाग रहा था। हम लाग रहा वैसे। तो घरा नहीं रह पाते अपने अम्मा के लगा, का हम पीछे आई थे तो आए तब तो हरदम कचुआते ही हो। चलो घरे। हाँ तो चली तहन। तो गिलास पानी ला रे, बहनी कहाँ गई? गइन गाँव में घूमे। कब गई? अरे वो कब्बे नहीं गई है। जब तोसे कहे ना कि बहनी कहूँ ना जाए देव घर से, तब तू कौन मेर देखभाल करत? अरे तो हम न कैद कैले ही का, हम बर्तन धोत रहन गइन, कहिन भौजी हम जाए बेटी घूमे, कचाई गइन घर में। कब गई? अरे वही को 2-3 घंटा गए। कुछ अकिल उकिल होई तो रे, ना होई रे? हरामी। का होई गया भैया? बप्पा, बैठो बच्ची। कहाँ गए रहा? अरे यहीं गए रहे घूमे। जैसे हमार कहे मतलब बहनी घूमे टारे कहूँ ना जाओ, अपने घरे बैठी रहो चुपाई मार के। अरे का फायदा फदिल्ला, हमारे सबके घर से जब दुश्मनी चलत है। हाँ, हाँ। कहीं भेटाए आई ज्यादा दिन। अरे अब अपने सबका उनके बात दूसर है पप्पा। तू सतवे रहो ना। हाँ, हाँ। गए तो रहे गोबरे। ये चाहिए कारण कि सड़िया कौन कलर ले आई? अब ले आओ जौन अच्छा लागे। हाँ, कौन कलर ले आई रे? ले आओ, इनके ऊपर लाल साड़ी बहुत नीक लागी। हाँ। हाँ। चलबे गोबरा? नाही, एक तो वैसे लाल ही न टमाटर घर लगे हैं। मारे बे थोपी सारे बस अन्हराई जाबो, ई सार खूब पढ़ ली दुइ रोज मा। मोटान हिन पप्पा, उ भटहा कलर ना बुआ। नहीं, तू ना बताओ, भाभी बतावत ही जौन। लाल कलर ना नीक लागी बच्ची, बहुत मस्त लागी तोहरे ऊपर। लाल ले ले आई। चलो तब लाल ले हाँ। हो। और घरे रहो गोबरे। हाँ। और तू घरे रहो, बहनी कहूँ जायो ना। हाँ, ठीक। हम जाई थे बाजार से लेके आई थे। हाँ, ठीक है, जाओ लाले कलर लेके आयो। फिर फोनवा आवत है, और जइबा बतुआई ली, नहीं तो भाभी देख लीहैं तो कह दीहैं भैयो से। हेलो। हेलो। हाँ। अरे फिर आए वही दिन पे फोन था, कमन में रिचार्ज वाला यहाँ तो रिचार्ज वही कही थी। नाही, रिचार्जवा है, ऐसन बात ना है। हाँ। तो हम घरे ना आए थे, डर लागत। अरे, तब जान तो हमार भैया गुस्सात हैं। हाँ, तुम्हारे भैया का हम देख ली तो तुम्हारा रोआ रोआ आ गया था। तब अरे, इतना डांटिन ही कि का बताई कि गए रहे, तब कहा था, "कहाँ गए रही, कहाँ गए रही, घूमा उमा न जावा करो यहाँ वहाँ।" एक काम करो ना। हाँ। जो है तो कोई ना आए, हाँ। वहीं आई था, वहीं आओ। हाँ। हाँ, देखो तो दिया ना पावे, चुप्पे निकल आया। हाँ, हाँ, ठीक है, चुप्पे से आई थे। ठीक है, ठीक है। हाँ, ठीक है, रखो। ठीक। भाभी पता नहीं कहाँ ही, लाओ हाली हाल निकल जाई, नहीं तो देख लीहैं दादा तो बवाल हुई जाई। चली देखी दादा, नहीं तो ये बड़ा हरामी है गोबरा, ये कहूँ मिल जाई। कहाँ जाती बुआ? अरे तू कही थे कि हरमियो हर जगह में जैसे भूतवन घर ना लाग रहा था। त हरदम तू घरौ रह लिया करो। अरे कहूँ कामे जाई था ना बतावे लायक है, खेते खरिहाने ना जाई, पीछे पीछे लाग रहा था, दिमाग खराब किए रहा था। खेते खरिहाने, खेते खरिहाने बहाना मारत ही नहीं आए। कई चक्कर जाती ना, आज हम चल के पिछुआई। का भा बताओ, हाँ। बहुत इंतजार करे पड़ा, एक घंटा। अरे का करी, गोबरा पिछुआए रहत है हरदम। गोबरा बहुत हरामी है रे, कसम से। हाँ। बताई था कि इतना चिकारी लागे कि गोड़वा एकदम फरि आवा। तब अरे इतना कुल गन्हौर है ये है। लेके आई। हाँ। तब कमने में ठिकाई, वैसे हम आई ना पाई था, ऐसे जाई थे, लेकिन ताके के हिम्मत ना परत है। तब एह ना ठिका से का करी, यूं कचुआए है, हो भैयो हमार चिल्लावा करत हैं। तब। अब सुनो, इसी आओ तो बताई। हाँ। ये में ना ठिकाई भाई, हम तो मरा जाई था सोच सोच के। या कि तो वो मर जात तो ठीक रहा, तब छुट्टी मिल जात। ना यस कहाँ ठीक परत भाई। यह वो तो खरियाने जा रही हो। का बे गोबरे? चला आयो आए। पिछुआई, पिछुआई। बड़ा हरामी हो तू सही। बहुत हरामी कलजुगहा है। अब बिलांदा तू ना करियो, बस खाली बुआ गरिया सकत हैं। सुनिए हमार बतिया। हाँ। जैसे ई का हुआ रहा, ई का हो रहा? कुछ ना, बुआ इसे जात रही। हाँ? तो जानो कहूँ गिर पड़ी ना नलपा बिछवा। तब चोटाई गए ना। तो जैसे हम सारी थे पूरे इलाकों में हल्ला तो जैसे बैठाई थे नसिया उसिया। चालू, चालू हाँ। क्यों का? अरे सार, 6 महीना होई का है। हाँ। अब तोहरो बैठा के अगर कहूँ कुछ भाई हुए, तो यह जौन है, हड्डिया खसक गए रहा, तो ये ऐसे करत रहन। जैसे एक दिन हम हो गिर पड़े ना, पुट्ठवा हमार थोड़े तिरछाए गए। पुट्ठा में हड्डी ना, मांस वत सार नायु करी। ठीक है? हाँ। तब ओकरे लिए चले पड़ी अलगे, ओकर बाद में बताई। कहाँ जा रही? अब वहीं आए ना, बुआ झूठ बोला रही हमसे कि जाई थे खेते तब। ना, ना, यह करे आए रही। अब वो इतना मिलो बजरिया मा, पैसा नाई धरे रहन। हाँ। हाँ, नाई तो बर्गरवा खवाए दी तू कहाँ। हाँ। हाँ। तब? तब मोबाइल लिहा ही? मोबाइल लिहा है। तो ला मार दिखाई ले जाए। हाँ, हाँ, मार अब वो का अपने लिहा आयो। हाँ। हाँ। मार दियो, मार दियो, यहीं पे लियो। कई ठो खाबे? हम दो ठो। तीन ठो खाए ले। चुप, मार दियो, मार दियो, हम खाए लेब, हाँ। ले, 60 रुपया हो गए, 20-20 के खाए ली। हाँ, ठीक। लेकिन घरे कुछ ना कहे। हाँ। हाँ। आओ। भले भी सब ना कहब कि गए हैं बुआ सरवा। हाँ, करे कहबो, झूठ है। जानते हो, तोरे पप्पा जुरते सनक जात है। हाँ, वही दिना देख। अब तो ही उल्टा ही मारा जाबो, कहूँ कह दे है, कह देबो तो। हाँ। हाँ। हम ना कहबे भैया तब। तुहूँ मरिहे, हमहूँ कहे भगाई दिहे, तो फिर ना आई भाई। हाँ, जौन पैसा ना आई, ना, बुआ, तो फिर ना कहो। हाँ, तो फिर ना पइबो। जाओ, जाओ घरे, अच्छा, जाओ तुहूँ तो। चल बुआ, चल। हाँ। चल। चलो। के कई फोन आवत है? हेलो, हेलो, हाँ भैया। जय राम। जय राम, और का हाल है? बहुत बढ़िया है, सब कुशल मंगल है, अपने सुनाओ। हमरो सब ठीक है भैया। अच्छा, अच्छा। अरे फोन यही खातिर किया ना भैया ना। हाँ। कि भैंसिया हमार एकदम नकचान ही। हाँ। तो कहा रक्षाबंधन हो जाए तो परसों अपने बच्ची का भेज देते हो या लेके आओ, कही जाओ भैया, बहुत इमरजेंसी है का? सुन लियो, अबहीं इतना एक साल पर तो आई ही, और रक्षाबंधन के 8 रोज बाद पठइबा है। आपन भैंसिया बियाई हैंडल कइ लिहो, कुछ मने का करे का भैंसिया बियाई तब? अब जैसे लड़कवा ना आए तो घर आ। हाँ। तो हमें वहाँ कहीं परी पहिला भैया तो अकेले कैसे लगाए तई देखो कौनो शेर यार ना ही मैं करो, अपने बड़ा गजब हो जाई। नाहीं, नाहीं, बवाल ना करो, अबहीं देखा जाई। ठीक है भैया, जैसा आपके मर्जी, जैसा करो, जो अच्छा लागे। हाँ, और रिसियाओ ना, अगर अस बात होई तो ले एक बार रक्षाबंधन सुबेरवा। ठीक है, जब ठीक लागी, जब किहो भैया, बताओ, हम बता दिया। ठीक है, ठीक है। करकच किहा रहत हैं, जैसे बहिन आई, 2-4 रोज बीती, जैसे करकच कइ दे हैं। इनके हाथे कोई बेचे है सार के? तो भाभी, तुम आई गई हो? कहाँ हम जाए, तोहर भैया जा ही नाहीं दिए थे कहूँ हम्मे। हाँ। कहते हमरे ना जाए बा, कहत रहे। भैया सही बहुत टेढ़ है। अब जब देखते हो तो बचपने जानत हुआ है कौन में रही, तू साथे रहे बाटिउ। तब? तब और का? तो कहती हमें नहीं कहूँ घूमे टहरे दिया थे। ओते हो रे। फोन किहा रहे बहिनी। हाँ। कहा रहे कि जौन है भैंसिया नकचान ही। हाँ, भैंसिया तो नकचान। हाँ, तो अब बतवा रहे, कहा रहे कि जौन है काल रक्षाबंधन हो जाए, परौं लाओ कही जाओ। हाँ। हाँ, तो सुन ले, हाँ। वो धोतिया वोतिया ले आयन है। पूरा धोती, मिठाई, पूरा सिस्टम ले आयन है। हाँ। और जब जाए लगे हैं तो 5000 दे दियो बहिनी का। हाँ? वो तो दे देब, लेकिन अब भैया रुकते नहीं दीदी। अरे, तब कवन में रुके हैं, गाड़ी में डंडा पेले हैं। भाभी, हम सोचेन ना सही कि रहबे 8-10 दिन तक। हम कहे ना कि जैसे इतना दिन पर हमार बहिन आए ही, रही 10 रोज, तब कहे ना हम जस मिल गई जस की हो। नहीं तो तो हमार का मतलब रिसियाए ना। का रिसियाई, हम बात कर लेब नंदुआई से। का बात कर लेबो तू? कह देब कि भाई 4-5 दिन रुके। तो बहुत काबिल हो बतवाए लायक ना। खूब बतवाती देखे। तू तो हमेशा उल्टा ही सोचत हो। एको रोज हम तो ना देखेन के नंदोई से अपने फोन कइके बात कइली हुए। जब हमार नंद यही बाटी तो कौन नंदोई से बतुआई? काहे? ते बतुआ ले, मना फरफर ना रही, अपने तो संपाती रहती हूँ। पागल पता नहीं कहाँ बैठी रही। आखिर में कहा इतना नफरत है हमसे? ए बहनी, आपन तू का करबो? अब काल रक्षाबंधन हो जाए। हाँ। और परौं चली जाओ अपने घरे, हमरे यहाँ नाई कटी। हाँ, वो तो सही भैया। हाँ। बात है। ओ, सुन ले। का? तो नाई मन रहा। अरे चलो ठीक है, फिर चली आई बाद में। ओ घसे के दवाइया लायन है ना? ओ कहीं नहीं कि मार दो, एकदम चिक्कन हो जाए, बिल्कुल पक्का घर चट्टान। अरे भाभी, तू बतुआ, हम आई था। कहाँ जाती बहनी? आई था बस ये बाहर वास्ते। अच्छा, तब जाई मार दी रे खरक दवाइया। हाँ, तो जाओ मार दो ना। अरे का रे, कैसे जिभिया चाट लियो, एकदम चिक्कन हो जाई, इतना पिटन दवा दी। ला फोनवा कइके बताई दी कि जाके हमें घरे। हेलो, हाँ, अब कहत रहन ना कि अब ना मिल उल पाई, देखो हमर भैंस भी आए वाली ही, और जाक परी अब हमें घरे, काल रक्षाबंधन है, परसों चली जाबे। तब अब वह हम ना आए पइबे, बहुत कचरा है, इतना मच्छर उच्छर काटत है। हम कहत हैं ना कि चला आओ हमरे घर ही, ओ भुसैलवा है, भुसैला वाला रूम, वही महियन आओ। हाँ, ठीक है, ठीक है, जल्दी आओ, रखो। कुल मेहरारू अपने यहाँ गइन, रक्षाबंधन बान्हे अपने नैहरे, और हमारे है कालिया जाही नहीं देते कहूँ, दिमाग खराब एकदम कई के धई दे। का बा, मैं का झकियान है ना? मने सब जनी का आई रक्षाबंधन बान्हे अपने अपने भाई के यहाँ, हमरे भाई ना इनका जो ना जाए देते तोहर बप्पा। तब कहो ना रहा? कहन रहा, कहते ना जाए दिया कोई सी। हम तो एक काम करब, मैं बुला ले मामा का ही। अब बोलइबे करबा जब ना जाए दी। मारो मिठाई ले आई है, कुछ जब जाए लगे। ते का तो हमेशा लाला पर रहत मिठाई कहिया है, कितनो खवा दे लेकिन ढीड़ा बराई रहा तो तोहार। पिताश्री। अरे पिताश्री गाड़ी में डंडा किहा हो, हियाँ दवाई मारत मारत हालत खराब होइ गए साले, हुआँ ना आए देखाए खेते में के चली, पनिया भर के दे दी। जा रहे हैं तो अम्मा, हाँ। अम्मा कहे ना जा बाबू ना कहा। पिताश्री हियाँ घरे आओ तो सम्मान देत हैं। अरे तो का भऊ, अब का बपवा रे, तब बहुत चिल्लाबो कि रेरियावत तू का रहत है, और जब सम्मान से बोला तब वो कहत हो। कहाँ गई बहिनी? बहिनी यही कहूँ रहिन तो, घर में होइहैं कहूँ। ई बताओ, तुहरे दोनों जने खटिया तूरत हो कर, कुछ बिलगात है? पड़िवा बान्ही कब बनाए थे, पे पे बोलत ही सार, ना घास बाल्यो। अरे घसिया नाहीं बाले रहो तो भुसवे निकाल लो तो डाल देते हो। जा रहे हैं बप्पा बाले तो अम्मा कहेन ना बालो। और कब कहेन ना बालो? कह रहा कि बप्पा आई हैं तो बाल ली है। अपना हिंग पानी न डलिहे, चौतरा घर बैठे रहे, लड़का बैठा रही हैं। खब काबिल ही। हमार तो कान फाट जात है। कान फाट जात है। पेल लेव कुछ लुकड़ी उकड़ी। तो तू ही नहीं पेल लेते लुकड़ी उकड़ी कहूँ। जबान ना लड़ाओ हमसे, बस एक बात सुन लो कान खोल के। हाँ, नहीं, ई जान लो पारा घर में है। अम्मा आज मूड में ही। का मूड में? का खा ले हम? निकार के लइके आवत बा। का खा ले हम तोहार? जब दो जने बात कर तो बीच में ना बोला। रोज उनका मूड कितना बनत है, रोज हम देखित है। आई जब से रोज मूड बनावत है संझा के, हमें ना बताओ। जाबे सारे भुसवा लाओ जाए रे। देखो, देखो सासन पाता है। लड़िका का हरामी साले, तो शर्म लेबा की बाल्टी में लेबा भूसा। लड़िकवा की तरफ से ज्यादा ना रहो, पूरी गलती तोहार है। जैसे गौना तू गावा, जैसे पैदा कर दिहिन। तो हम करे। हरामी कहूँ। हमरे चौचियात हो, जब चौचियात हो। कौन उम्र है मेरे सबके बहिन? 2 साल में शादी करे लो, जाई। तो सही है ना, जल्दी से पतुआ आई जाई। जल्दी पतुआ हो जाई। कहाँ पतुआ सही, कहाँ बूढ़ा सही है? कब काबिल हो तू? अरे, हमरे बहुत डर लागत है, पता नहीं कब पे कहूँ केउ आए वाई जाए। हम यही बे ना रहे, तहार भैया जान के तो हमें मारी डारी, कसम से बताई थे। तब नाही केउ पे आ जाए तो। पप्पा! वह देखो। डरो हो पप्पा, कौनो चोर घुतरा, गोहूँ चोरावा आवा है। के हो रे? तू हम सार बड़ैला, हरामी सार। अरे, आप का कर रहे हो? का कर रहे हो तू? गोहूँ चोरा। हाँ रे बाप। ए बुआ, तू का कर रहे हो घरा में? अम्मा, बुआ का करत ही? भूसा निकाले भैया। भूसा निकाले आए रहा? नाक काट लिहो, बिल्कुल मोछ उखड़वा दिहो हमार। ये ना भूसा निकाल के कही। ऐसे आओ बाहरे आओ। हे बप्पा, ऐसे कहता भरुआवा आए रहे हो बिलानदास ना? का कराए रहता है सारे? ये कहिन कि भरुआ लियो। दोबारा मार, मार हरामी सारे का बेइज्जत कर दिया सब बता। अरे बुआ फिर, अरे, पकड़ कर गड़िया। हाँ। सार के गड़िया। अरे अब कल ही ऑपरेशन करवाने बवासीर है बाबू। डंडो हेला, हेला। हरामी साले। खोसे, खोसे, मार। अम्मा खोसे उस्ताद ही। मारो सार, तू नाक कटाई दियो हमार, इतना बड़ा दोगला हरामी साले, तू है ना जाने ना। हमने कुल गलतियाँ, तू नहीं गलतियाँ थोड़ी ना। पता नहीं कहाँ सार बैठा रहा। हाँ, अम्मा ठीक कहा थी तब। बलाई ना। वाह, वाह, उन्हें देखो बुआ का। देखती ना? अच्छा है। ये बताओ, तू सालंग माल घरे रहत हो? हियाँ तो है करम करा, शर्म नहीं लगा? कुछ ना किया ना भैया। सार। कुछ ना किया है? तब दोनों जने का कर रहे हो खराब? का करत रहे हो आखिर में? भूसा निकाले तो भेजी। अरे बच्ची, हम ई में तोहे ना जानत रहे, मारो नाक कटवा लो। नाक कटवावे लाग रही तू हमरे सबके। साल 2 साल में एक बाजी आवत हो, ई करम का डारे हो। अब गलती होई गई भैया। गलती होई का? ई हमरे घर में घुस के आए रहा। तोरे ऐसा नहीं डर लाग रहा? अरे ज्यादा जवानी चढ़ा रहा, बियाह शादी कैले हुआ ते हो। के मोती सार के मुंह में गड़िया पर जीत बरन है। वही तो। कलयुग हा सारे, पता नहीं कहाँ। गोबरे, एक काम करो। हाँ। हेका सारे का भगाओ। हाँ। जाए। हाँ। घर का इज्जत है, घर में रहा है। हाँ। और अपने फुप्पा का फोन कर दियो और इन्हें पठाई दी। रक्षाबंधन का हमें नहीं काम। ए, ते हमसे, हाँ। हमसे आँख मार अब देखो तो हम तो यही ताकि तो आँख मार पे हम भला। अम्मा हमार। अरे बाबू, गड़िया पे मारो, चाहे जान मार लियो बाबू। अरे बाप। हाँ, जब खेत पियल जब सूझा। हे बप्पा, डाल दी। बैल खा तो नाक लिया साला। डाल दी बप्पा। का डाल देबो? वो लठिया। ना डालो, नहीं मर जाई। भगाओ सारे, भगाओ। चल, चल। जा भगाओ। हरामी सारे। निकल सारे, निकल, निकल। हम उन्हें बुलाई थे फुफ्फा। यही लागे बुलाओ। बुला लो। हाँ फुफ्फा, कहाँ हो? घरे चलाओ। कह दो बहुत इमरजेंसी है, बप्पा गोटू। हाँ, तत्काल आओ। बप्पा लाड़े तीन होए वाला है, जल्दी आओ। ठीक, ठीक। हे भाभी, समझा आओ, आओ, ठीक। समझा ना, अब तू गंधा जाबो हमरे घरे, जीवन में आवे ना, मुँह ना रहेगा तोहारा। जौन होइगा, हाँ। जौन होइगा, का मने अरे, आओ जी, खटिया लाओ, गाँव गढ़ी ना डाल। खटिया बाहर निकाल सारे। चलो। आओ, बैठो ऐसी। हे तोहरे। हाँ। उठ, उठ, खट पे तो बैठबो। हाँ, बप्पा, कायदे से समझाइ दियो। हाँ। देखो बहनी, बलान है और इज्जत संभाल के चली जाओ तू। अब हमरे घरे जीवन मा तू ना आयु। ई जान लियो कि हमरे भाई भतीजा नाई हैं। ऐसन ना कहा भैया। ऐसन कहबा? ई बताओ, इतना दिन पर तू आयो रहा और मोछ हमार उखड़वाए लियो। कवन काम रहा ई जौन है, ये संच बच काम करे तू है? कुछ सोची समझी रहा? वह फोन लगाए लगाए परेशान किया। परेशान करे रहा। और गोबरे, का हाल है? पाए लगे फुफ्फा। खुश रहो। और नंदोई? आओ भैया। बहुत बढ़िया है। आओ सर। बढ़िया बात। ऐसन है ना कि रक्षाबंधन मान है हमरे, हम जा नाहीं पाएन। और का बता रहे कि बप्पा की तबीयत खराब है रे? तबीयत नाहीं खराब है। यही मारे हम बताएन कि जैसे याद आइ गए, बप्पा हमरे मरत मरत कहि गए रहा कि रक्षाबंधन के दिने रक्षाबंधन ना बन्हायो। हाँ। ये तो दूसरे दिन बांध दिया। नहीं, बन्हइबे ना करब। जैसे दूसरे दिन कहा जा, लेकिन तहार वैसी सीरियस है मैटर। हाँ। हाँ, भैंसिया तो भैया एकदम नकचान ही। तो एक काम करो कि ले जाओ बहिनी का तो, और अपन भाई पड़वा देखो। चलो भैया, बहुत बहुत धन्यवाद कि इतना बड़ा परोपकार कर दियो। बता दे बप्पा। तो चुप मर गई। भाई, बस। कुछ ना बताओ, चुपा रहो। तब ना। हाँ? भैंसिया का अकेले छोड़ के आया ना, चलित है। हाँ, और तू त्योहार के हम केतनो फोन करब। हाँ। आयो ना हमरे घरे। ई काहे भैया? यही से हमार तोहार अब जान लियो कि बस खत्म मामला। अरे कौन गलती कर दिया? गलती होइ गए, बहुत बड़ा गलती होइ गए, बाद में बतइबे। जाओ, जाओ बहिनी। चलो, ठीक है। बुआ में कौनो कमी ना है, तोहरे में सारा कमी है। हमरे में कौन कमी है बाबू? जाओ। गोबरा। पाए लगी। अरे 50 रुपया। दे सारा रुपया, दे, दे रुपया। अरे पप्पा, ले। ले लो अपन रुपया। हमें नहीं चाहिए। अरे लड़का है। नहीं, हमारे लड़के के पास हमारे रुपया है। जाओ। जाओ, ध्यान रखे बहिनी आपन। का ध्यान रखे बहिनी? अब का ध्यान रखे रे? अब हम ख्याल रखा है? बगुली खा, बगुली खा, तू कम काबिल नहीं। का कर रही, का? अरे मैं काहे मारत हो तू? तोहरे सालो, खड़ा रह रहो, का कर रहो? रखा नहीं पाओ रहो। अम्मा। दोगला साले। अम्मा, रहा दियो। रहा दियो। मारे साले, एक ठो बहिन नहीं, ओहू से छोड़ा दियो तोहरे लोग नाता। अम्मा, तो बचा ले। चलो, बिलारा, पे आई था, चापी था तू है। पूरा ज्यादा कह लिया, तू रहो ही।